नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है बहुते ज़्यादा स्वादिष्ट पकौड़ी, जौन कि आप झटपट से बनाए सकत हो और बहुते कम सामान मा बनत ही और खाए मा बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत ही। तो जब भी आपके यहाँ बारिश होई, तब आप ई मेर के पकौड़ी एक बारी जरूर बनायो। एका बनावे खातिर हम एक बड़े बर्तन मा ले लिहन है एक कटोरी चावल के आटा, एके साथे हम एमन डाल देबे आधी कटोरी बेसन। और ये दुनों का पहले अच्छे से मिलाए दिया जाई। ओकरे बाद मा एमन थोड़ा थोड़ा पानी डाल के एके एकदम गाढ़ा गाढ़ा घोल बनाए लिए का है। तो आप पानी का थोड़ा थोड़ा डालेव और पानी गरम, मतलब हल्का गुनगुना होए का चाही, बहुत ज़्यादा गरम भी नहीं होए का चाही। तो जब भी आप चावल के आटा का इस्तेमाल करो तो हमेशा गरम पानी का ही इस्तेमाल करे का चाही। तो ये अच्छे से हम एका मिलाए लिहन है और अब एमहन हम डाल देबे जीरा एक छोटा चम्मच। एके साथे हम दुई प्याज का एकदम बारीक काट लिहन है, छः सात लहसुन का बारीक काट लिहन है, दुई हरी मिर्ची का बारीक काट लिहन है। एका सबका एमहन हम डाल दिहन है। एकरे बाद मा हरी धनिया भी डाल देबे थोड़े के बारीक काट के। और एकरे साथे अब हम एमहन डाल देबे नमक स्वाद के अनुसार। हम हियाँ एक छोटा चम्मच नमक डालन है और चाट मसाला आधा छोटा चम्मच डाल दिहन है। अब एमहन डाल दिहन है हम काला नमक चौथाई चम्मच। अब एमहन देबे हम तड़का, तो तड़का लिए करती एमहन हम एक तड़का पैन मा एहन डाल दिहन है एक चम्मच तेल। तेल अच्छे से गरम होइगा, फिर एमहन हम डाल दिहन है सरसों एक छोटा चम्मच। और अच्छे से तड़क गए है। अब गरम गरम एका तेल का एमहन डाल दिया जाई। ई जब आप तड़का एमहन डलबो तो ई पकौड़ी के स्वाद एकदम बढ़िया से बढ़ जात है, एकदम चटपटी पकौड़ी बन के तैयार होत ही। आप बनइहो तो आप सबका बहुत पसंद आई। तो आप देख सकत हो एकदम अच्छा एक घोल बन के तैयार हो चुका है। तो अब एका तले का है, तो तले करती हम कढ़ाई में तेल चढ़ा दिहन है। तेल हमारे एकदम बढ़िया सा तेज गरम है। तो एमहन अब हम पकौड़ी का डाल देबे। तो हम चम्मच की सहायता से छोट छोट पकौड़ी का कढ़ाई मा डाल देबे। तो जितना भी आसानी से आएगा उतना हम डाल दिहन है। अब एका 2 मिनट तक छुए के नाई है। 2 मिनट बाद जब ये अच्छे से एक साइड पक जाई तब एका पलट दियो। बाकी अगर आप तुरंते पलटिहो फिर उ चिपक जाई, फिर फालतू मा बर्बाद जाई। तो आप ये बात का ध्यान रखियो कि जब एक साइड हल्का हो जाए तब आप पलट दिहो। पलट पलट के एकदम बढ़िया सुनहरा रंग आवे तक का एका पकावे का है। तो आप यहाँ देखो एकदम बढ़िया से कलर आ चुका है, एकदम सुनहरा रंग आ चुका है। तो हम एका एक प्लेट मा निकाल देबे, सभी ऐसे बनाए लेबे। तो यहाँ हम सभी पकौड़ी का बनाए के तैयार कर लिहन है और आप देख सकत हो एकदम बढ़िया मुलायम मुलायम पकौड़ी अंदर से ऊपर से एकदम कुरकुरी बन के तैयार है। हम एका चाय और सॉस के साथे खाए जाइत है, आप अपने पसंद की चटनी के साथे खाए लिहो। तो मिलबे अगले वीडियो मा। बहुत बहुत धन्यवाद, बाय बाय, शुक्रिया।